गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं। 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 गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं।
गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं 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 गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं
गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतं
गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहम् अञ्जनीसुतम्